ये भतार काटो, आज छोड़ब इनका हम। ओका भतार काटो, हम छोड़ब ना। मोटका भतार काटो, खाए खाए भट्ठा भइया हो। भतार काटो, मोटका चली रहू हमका मारे। आज देख तोका निपोर देब भतार काटो। हाँ, तू ज्यादा बढ़ गई बाटू। आम के चोरी अपने करा। आम तो अब की बार काफी बड़ा बड़ा है। ए ललका, ए दखिनहा, देखा बंटवारा कइ ले जाई चला फटाफट। आ हमका देखा अभी अचार बनावे के बा, खटाई बनावे के बा, सिरका बनावे के बा। हाँ मोटका जिज्जी, सही कहत हो। हमहू खटाई सिरका अचार बनावे के बा, हमका अपने नैहरे पहुँचावे के बा। ए भतार काटो, जब देखा नैहरे पहुँचावे के, नैहरे, हियाँ खाए के अटते ही नाई ना, नैहरे के ज्यादा चिंता बा। का करी अम्मा, नैहरो में हमरे करवार केहू नाई ना, तो छोड़ के पठाई देई था। भले आए ए ललका, भले आए, नैहरे चिंता करत हो। ए गोरका, चला फटाफट बंटवारा करा जाए। हाँ, हाँ, जिज्जी, हाँ, हाँ, चला बंटवारा करा जाए। आम तो बहुत बड़ा बड़ा है, अब की बार खाए में खूब मजा आए। हाँ, एक बोरा भूसा में रख दे पाके बरे, खूब खावे। ए गोरका, खाऊ बाद में, पहले बंटवारा कइ ला। नए काम तू ज्यादा लो, नए काम हो न हम, बराबर बंटवारा होए। अरे का गुंजन, का ज्यादा ले लेब का? तू तो ऐसे बोलत हिया। ए ललका, बोलत नाई है, पिछली बार बंटवारा में तू चार आम ज्यादा ले ले रहो। आ चुपके से लेके चली गो, बतौबो नाई को। का जिज्जी चोरी लगावत हो का हमका? हम चोर देखात ही? हाँ? अरे बंटवारा में जौन मिला रहा, उहे तो ले रहे। माना चाहे जिन माना ललका, तू लेके चली गऊ है। ठीक बा? चुपके से साड़ी में चोराई के। ए जिज्जी, ज्यादा जिन बोला, तू उल्टा सीधा बोलत ही आया। का बोलत है उल्टा सीधा? चुपचाप बंटवारा करा। आ एको आम ज्यादा जिन लो, बताए थे अब की ललका। ए जिज्जी, इतना विश्वास ना होई ना, तो कुल अमवा ले ला, ठीक बा, हमका ना चाही, तू रख ले। काहे के रख ली? केहू के हिस्सा खाबा हम? हम केहू के हिस्सा खाइत नाय। मोटका चोर ना होई तोरी सब की नाय। देखा जी, आम का बंटवारा करा, ये झगड़ा जिन करा, ठीक बा? अरे भतार काटो लोग, चुपचाप बंटवारा कइला। का पुरानी बात उठाए हो? उहे झगड़े पुपुई होए, दूसरे को भाई आम लूट के ले जाए। काहे के दूसर केहू ले जाए अम्मा, काहे के दूसर केहू ले जाए? आ उहे कहा थे पिछली बार ये चार आम ज्यादा ले ले रहेन, कवन हम गलत कह दे इनका? जान गए अम्मा, एक्को आम ज्यादा हम ना ले रहे, जबकि ये मोटका बतावा 10 आम ले ले रहेन चुपके से। हाँ, जना हम जाने के आए, अब बड़का हियाँ बनी है प्रधान। अब देखा ललका, तू ज्यादा बोलत यहाँ, कमे बोला। हम चोर तोका लागत ही? चोर होइत यहाँ बगिया में तू एक्को आम पाई जातू? रतिये रतिये कुल तोराए ले, देखा जान लू। अबे तू हमका जानतू ना है। अब हमका लागत बा, अब हमका लागत बा, मोटका जिज्जी और ललका में हो जाए झगड़ा। काहे से कि ये सब पुरानी बात उठाए हैं। एक्को आम न ले मोटका, अगर तोका ना आदत तो कुल ले ला, कुल ले ले तू। तू ऐसे लालची हो, चोट्टी ना हो। काऊ कहू, काऊ कहू हमका, काऊ कहू, भतार काटो, हाँ? जितने न बोला उतने तू आगे हो गई हो। कहो बताओ, हमका चोरी लगावत हो? ये आम के बंटवारा करी आए हो, चोरी लगावे आई हो? अरे भतार काटो लोग, काऊ तोका सबको बताई। बतावा ला, पुरानी बात है, बताओ उठाए। अब तो लागत पटकी पटका होए धन में। गरियावत जिन मोटका, गरियावत जिन, बताए तना झट झोटा घसीटम ना, यही आम के पेड़ के नीचे ना, तो कुल हो जाए सब लड़वा ढार। ए ललकी, अगर ज्यादा बोलबे ना, देख झोटा घसीटा भतार काटो ना, तो ही निपुर जाबू, निपुर ही बगिया में, एक्को आम न तोका देबे। आउ ले लुहू आम, ले लुहू आम तू अब। ले जा मोटका भतार काटो, तोका नहीं आता ते आम, ले जा, ले जा, ले जा, भर ला अपन, कुल, कुल ले जा, भतार काटो चोट्टा। जितने न बोलो तू उतने आगे बढ़ी हो भतार काटो। हाँ, अब एक्को आम न देब तोका। अब ले सोचे रहे कि तोका जौन है आधा आम दे देत, लेकिन अब तू एक्को आम न देब तोका। जा, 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 जौन करे कोई कैला, जितना थाना पुलिस अदालत तो करे कोई, जा चाहे जेकर लिया के आवा, एक्को आम तोका न देब। अब ले हम भतार काटो सोचे रहे कि संतोष के लेबे तोहरे नाई आदत तोका दे देबे, लेकिन अब तू एक्को आम न पाबो। आवा, आवा लुहू तू। तू ऐसे ना मानबू, तोका देख झोटा घसीटेन खोए तहार। हमका लागत बा, छोड़ दो, छोड़ दो, भतार काटो, छोड़ दो हमार मूड़। अरे भतार काटो, हमार बार पकड़े बा, रह जा। ये भतार काटो, तान नुकरो हम काट लेब। अरे भतार काटो, छोड़ दे, काहे लड़त है, काहे लड़त है, भतार काटो पगलाई गई है तोहन, आमे बरे। अरे ए मोटका जिज्जी, छोड़ दे, ए ललका, ए ललका, अरे झगड़ा जिन करा। ए सखी, अरे झगड़ा जिन करा जा। केउ बीच में आए ना, केउ बीच में नहीं, भतार काटो ज्यादा बोलत ही, ज्यादा बोलत ही, भतार काटो आज छोड़ब ना इनका हम। ओका भतार काटो हम छोड़ब ना, मोटका भतार काटो खाए खाए भट्ठा भैया हो। भतार काटो मोटका चली रहू हमका मारे, आज धर तोका निपोर देब भतार काटो। हाँ, तू ज्यादा बढ़ गई बाटू, आम के चोरी अपने करा, नाम लगावा हमार भतार काटो, आवा। छोड़िन तू भतार काटो ललका, छोड़िन तू। अरे का बताई, अरे भतार काटो। अरे छोड़ दे ए मोटका, ए ललकी, छोड़ दे, छोड़ दे, अरे लड़ाई जिन कर तो, अरे लड़ाई जिन कर। बीच में के जिन आवा, ए भतार काटो ज्यादा बढ़ी रही। खाए खाए भट्ठा भई, आज हम इनका पतरवा देब। जा भतार काटो तोका हम बतावत हई। ए भतार काटो, जब ले तू दोनों जने में से मर न जाबो ना, तब ले छोड़बो ना। का बताई, आम के बंटवारे में होइ गए जी के काल। हे भगवान, अगर ऐसन जानत होइत ना, तो हम आमवा न तोड़े के क्यों। भतार काटो ला, ले तू ज्यादा बोलत रहे, आज हम तोका जितने पातरी हो ना और पतरवा दे भतार काटो। आम चोट्टिन, आम लेबू तू? आम तो लेबे करब भतार काटो, तू लेबू, तू लेबू, आवा, आवा। अग्नि फोड़ देब आज ही तोका भतार काटो, वही बगिया में ललका। एक आम तोका न देब, आउ लहू आम, भतार काटो आउ। ए जिज्जी, काहे पगलानी हो? ए ललका, काहे पगलानी हो? छोड़ दा, छोड़ दा। अरे छोड़ दा, काहे लड़ाई करती हट गया? अरे गाँव वाले, दौड़ा, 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 नहीं लहास गिर जाए दोनों में से एक ठी। अरे ए मोटकी भतार काटी, छोड़ दे रे, छोड़ दे। भतार काटो, अरे दोनों जने में से कुछ ना मानती हो, ला निपुरा, निपुरा जा। भतार काटो, चली रहू तू हमका मारे। आज ही धर के गाड़ी दे तोका हम। ओ मोटका भतार काटो, बड़की बजोर बनी है। आम चोट्टिन तू हमका डर तू, लग तोका हम गाड़ देती ही खेतवा में। अरे ई बताओ तो हम पगलाए गई है का? अम्मा हम ना पगलानी, ये मोटका भतार काटो, ये तो पहले कहते हैं कि बताओ हमका चोर बनवती हैं, कहते आम हम चुरा ले रहे हैं। ई मोटकी भतार काटी वज्र गुड़नी बा, वज्र गुड़नी बा। हाँ, नाम लगाए दूसरे के, चुराए अपने। हम तोका चोट्टी लगते यही बूढ़ा ना, तू का हम जानते ही। चली हू पेड़े के तले सोचू, बंटवारा होत बाटे, दू चार हम पाई जाब। आउ लूहू, आउ तो कुसुली में दे बूढ़ा भतार काटो। हे भाई, ये वीडियो को लाइक करा जाए, शेयर करा जाए, सब्सक्राइब करा जाए। ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत रहबे। हम बहुत गुस्सा नहीं, बहुत गुस्से में ही भैया लोग, बहुत गुस्से में ही। हाँ, ये आम का बंटवारा का हुआ है?